बरतिया आई गए, मैं बरतिया ली बसो आई गई, भैयो हमरे आई गए हुई। चलिए देखी कहाँ है भैया हमरे, तो कहाँ रह गए भैया हमरे? देखा तो ना। अरे भैया, बरतिया आई गए गुलशन। हाँ, आई गए भैया। तो भैया हमरे आए? हाँ, आए। कहाँ है भैया हमरे? पिछवा लेटा है। लेटा है? हाँ। अरे भैया, लेटा काहे के हो? नीक सूख रहे का भवा उनका? उनका बहुत तेज पेट पिरात है। पेट पिरात है? हाँ, बढ़िया बफर सिस्टम रहा। ओहो, और तला पूरा खाए पकौड़ियों। तब्बे कहत रहे भैया, तू बरतिया ना जाओ। हाँ। हम जाबे। हमें कहीं हुआ तहार व्यवस्था तो कोई कहीं ना पाई। हम एक जाए दो खवाए पियाए पहिए ना। और झूठे हमसे बताएं कि बफर वफर है ना भैया। वाह भैया, वाह देखो, वाह झारा से पाद अरे पाई जो है मेर में मिठाई, और चाप दीन होई दही के। अब भाभी हमरे दीन ना कि ले जाओ, वहाँ संदीपो को दे दियो। पन्नियों भर के लाई नहीं। अच्छा, हाँ। तो रस्तों में खाई गई हुई पूरा। हाँ भैया, हमारे सबका जाए दे, बहुत बुरा घटन होता है। जाओ भैया, जाओ। आवे भैया, हमरे देखी कहाँ है भैया, लेके चली उनका घरे और का। भैया, ओ भैया। का होए बाबू? अरे अइबो, कि आवे परी? बहुत बुरा। तई चलाओ तो पुतहु हो। अरे देखिए का कही। ओ भैया। अरे चलियो तो कहे ना कि भैया ना जाओ। अरे भैया। ओ। मुँह कलकार की है रात को पता नहीं का हो। अरे दादा, बहुत है। जाना तो कि तार लीवर कमजोर है। अरे भैया। तू का करे, बैठो। हाँ। का करे चला गयो रहा हम? अरे भैया ना कहो बाबू, जैसे रतिया कही हाँ। हाँ। अरे बाप रे दादा, मिठाई दे दीहिन कुल बरतिया में यहाँ। खाए के अब लील लिया हो चलता है। भैया का बताए? कुल गुलाब जामुन रहा, छेना रहा, रसगुल्ला रहा, बालूशाही रहा भैया। बस वही तो, वही जोर की से दुनिया। अब वही कहिन कि खाए लियो। हाँ। और दुइ तीन पैकेट हमें दे दीहिन मिठाईवा का और नमकीनिया का। और खाए के वो दबाई ठंडा पी लेन भैया, तब से पेटवा में जान पड़ता है आग लाग गई रे दादा। अरे दादा, निरहे के पाई जात हो, तो कबो देखबे नहीं के आखिर ना ठंडा मिठाई। अरे भैया, हम बारात ना जाब अब जिंदगी में दादाई, अब कान पकड़े तब कबो बारात ना जाब, मार डारिस फलानवा खवाए खवाए हम नहीं रे। हम फलानवा कौन गलती, जब कहते व्यवस्था ना दे पाई हुआ, ना जाओ, ना जाओ। हम कहाँ से चला जाई? भैया, हमें ले चलते खटियो में लेटा दे बच्चा। चलो। अरे बाप रे दादा रे। ये हम मारा जाता है। पूरे पेटवा में आग लाग गई रे दादा। का करे चला गया हम? अरे भैया। मर गए भैया रे दादा। चलो घर में लेटो भैया। बरो बरात रे बाप रे दादा रे दादा। ये ना तेरे ना सो, और ये घर में लेटो ही एसी चलवाई थे। हाँ। और खाया भाई ना जो हम निकली परेशान ना हो। अरे भैया मर गए। अरे दादा रे बाप रे। अरे दादा। गए। अरे बाप रे दादा। तो उतना खाए काहे लेत हो? अरे भैया कुछ नहीं, चार पैकेट मिठाई रहा। कुल दे दिन उठाए के नाई खाइन हमें, हमारे लालच के खा लियन। भैया तुम्हें बताए थे, तब से पेटवा नाई रुकत है रे दादा। तुझसे कहे ना भैया, तू ना जाओ, हम ही जाए दियो। हाँ। तो काहे चला गयो रहा? अरे भैया, हम का जानन कि हमारी कुल गत हो जाई बच्चा। गत हो जाई। अरे पाई जाओ तो तू ईटा डामर खाई लियो। अरे भैया, पनीर की सब्जी रहा, और एक और गोलगप्पा बसाता लग रहा, टिकिया बच्चा। और खाए लेन भैया, कुल बड़े से खड़े खड़ा बेर बेर पेटा बहुत पिरात है, दादा मर जाबे, कभी तो कम जाबे। अरे भैया रे। अब तुम्हें कालरा पकड़ ली पक्का है, तू मर जाओ, बचबो ना है। नहीं भैया। और दवाई ववाई तो कराइब ना है पक्का। हाँ, ना बच्चा हमार, कहूँ ले चलो, हमें कोनो डॉक्टर का कहूँ ना लेके जाबे, तू खाए हो तो तोही झेलो। अरे भैया, हम बारात ना जाबे। ना, ना, दुई बारात और जाओ। अब कोई शादी में जा भैया। अरे बाबा। जाओ, जाओ, दुई बारात और प्रधान के लड़कों को चला जाओ, गोबरे नदिया खाओ। अरे बताए थे भैया, जैसे खेतवा में जाए थे लोटवा लेके, हाँ। पेटवा में रोरत है। और भैया बैठतो नहीं है, निहुरी तो जैसा ये छर्र से मैं पिचकारी कर दिया था। ओहो। क्या बताए भैया तुम। अरे भैया, कपड़वा को खराब होएगा कहीं उठाओ। हे भगवान, हे भगवान। तब ले चली ग्लूकोज व्लूकोज चढ़वाई। हाँ, तो चढ़वा दे भैया, नहीं हम मर जाब। चढ़वा दे बच्चा। हाँ। अब ले जे तो तोर गोंडा और का। हाँ, चलो। ले चलो भैया। ले का चली, ना तो डॉक्टर का बुलाए ले। नहीं भैया, ले चलो, डॉक्टर का ना बुलाओ। ले चली? भर्ती कराए दो कहूँ। अरे दादा रे। No, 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 no. हाँ। आओ, आओ, ला दो, ला दो। भैया रे। अरे भैया।